अरे साहेब, मालकिन नैहरे से कब आई हैं? काहे बे, तोका हमार खुशी दियक के सहात नाई है का? अरे ऊ बात नाई है साहेब, जब से मलकिन नैहरे गए ही तब से कुल काम हमहिन का करे के पड़त है। कपड़ा धोओ, बर्तन माजो, शॉपिंग करो, सब्जी लाओ, सब्जी काटो, यानी कि कुल कमवे हम्मे करे के पड़त है। हाँ, हाँ, बहुत काम करत हो, जानित है। कलिया तुमसे चाय बनावे के कह दिहन, तो तू चाय में चीनी के बजाय नमक भर के लइके चला आए रहे हो। अरे साहेब, अब तुमसे काव बताई, कलिया कुल बहुत ज्यादा ढेर पी लिहन, यही के नाते हमरे समझ में नाई आवत है, तो चीनी के बजाय हम नमक डाल के लइके चला आएन, बहुत ढेर होइ गए रहा कलिया ना। हाँ, हाँ, काहे ने, अगर तुहें दारू पिए के कह दियो तो ऊ काम तू बहुत नीक से करे के जानत हो, और अगर कहूँ तुमसे कौनो काम करे के कह दियो तो तोहार नानी महतारी कुल मरे लागत ही ना। अरे कहाँ साहेब, खाली आपे के साथे तो पीत हन सुबह दोपहर शाम, बकिया और यक्को टाइम दारू के हाथ हम नाय लगाइत हन। ऐसन है बेटा ना, जितना अय्यासी करे के हो तितना अय्यासी कइ लो खूब बढ़िया से, और अगर कहूँ मालकिन आई गई जहिया ना, तहिया दारू सूंघे का नाय पैबो, पिए के तो बात छोड़ दियो। अय्यासी से याद आवा साहेब, बहुत दिन होइ गए अपने गर्लफ्रेंड चमेली से हम मिले नाय हन। अगर आपका इजाजत होए तो चमेली का यहीं बुलाए लेई। अच्छा, तो उनके आवे से हम्मे काव मिली? वमहा तुहें कुछ नाय मिली साहेब, और कौनो उम्मीद वसे ना किहो। अरे यार, तू गलत समझत हो। हमरे कहे के मतलब ई है कि हम्मे दारू, पौआ, इंग्लिश, अंग्रेजी कुछ मिली कि बस हम ऐसे हाथ पर हाथ धर के बैठा रहबे? अरे काव मालिक, आपो एकदम, दारू शराब के कौन बात है? पैसा लाओ, यही लागे दारू शराब लाए गांज दीथन, वहाँ कौन बड़ी बात है? अबे तू बहुत हरामखोर आदमी हो। ऊ तो बचपन से हन साहब, लेकिन आज तक घमंड नाई किहन। अच्छा, ऊ कुल बात छोड़ो, एक बात बताओ हम्मे कि शाम तो बहुत होइ गए है, आज तू खाना मा काव बनैबो? अरे साहेब, खाना काव बनवैबो? यतना कुल चखना रहा, चखनवे खाए खाए के पेट भर गए है, अब खाना काव खाबे? अबे चूतिया महाराज, तोहार पेट भर गवा है, हमार पेट तो खलिए है। जाए के खाना बनाओ फटाक से। अरे मालिक, अब हम खाना वाना नाय बनाए पाइबा, हम्मे नशा ज्यादा होइ गा है। और कहूँ खाना बनावे कहबो तो खाना बनावे के चक्कर में हम नमक के जगह सरफ वरफ डाल देबे, तो खाए के पता लागी साहेब, मरी वरी जाबो तू। अच्छा चलो छोड़ो, अब तू बाहर जाओ और हमरे लिए दाल रोटी पैक करा के लेके आओ। अरे साहब, दाल रोटी ना मंगाओ, मुर्गा मंगाओ चाहे बधिया। अरे बकलोल महाराज, जब खनवा हम्मे खाए के तब तू काहे इतना टेंशन लिहे जात हो? अरे मालिक, जब आप मंगौते रहो तो हम सोचन कि लगे हाथ हमहू खाई लेबे खनवा, यमहा चिंता वाली कौनो बात नाई है। अच्छा, अबहिन यह बनावे कहन तो तोहार नानी महतारी मरत रही, और जब खाए के बारी आवा तब कुकुर घतिन जीभ लपकावत हो दुई हाथ के। अच्छा छोड़ो, जाओ जल्दी खाना लेके आओ फटाक से ना। मालिक, नशा हम्मे लागत है बहुत ज्यादा होई गवा है, नशा बहुत काफी होई गवा है। और लाओ ऑनलाइन जोमेटो से ऑर्डर कर देत हन खाना। हाँ हेलो, कल्लू पांड़े बोल रहे हैं। थोड़ा ऑर्डर लिख लियो हमार, एक दाल फ्राई कर दो, सादी रोटी और सादा चावल। हाँ, होई गवा। अब हमरे लिए लिखो, एक तो तंदूरी चिकन कर दो और एक बटर चिकन मसाला कर दो और एक चिकन दुई प्याजा और चावल। ना, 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 एक हैदराबादी बिरयानी कर दो और एक अफगानी चिकन कर दो और एक पाकिस्तानी चिकन कर दो। ना, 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 पाकिस्तानी चिकन ना करो, पाकिस्तानी ना करो, पाकिस्तानी तो इंटरनेशनल होई गा, रहे दो, पाकिस्तानी ना करो। और साहेब, आप कुछ मीठा मा खइबो? अरे यार, इतना कुल खाना के खाई, केका खत्ती मंगावत हो? तो आप नाई खाबो मालिक? चलो, आप नाई खाबो तो हम खाबे। हाँ भैया, एक ठू खीर कइ दियो, फुल प्लेट एकदम बढ़िया वाला, मलाई मारि के, और 20 ठू काला वाला रसगुल्ला कइ दियो डब्बा में बढ़िया से पार्सल कइ के, तानी चुए उए ना। ओका रसगुल्ला जौन है दारू पिए के बाद खइबे। ठीक है भैया, यका जितना जल्दी होइ सकत है उतना जल्दी भेज दियो। ए सुन बे चूतिया महाराज, इतना खाना के खाई? काहे इतना ऑर्डर किए हो? कौन खाएगा? और एकर पैसा के दी चूतिया महाराज? रखो फोन। अबे बकलोल महाराज, इतना खाना का करे ऑर्डर कइ दियो? इतना खाना के खाई? के खाए के मतलब साहेब, हम खाबे और के खाई? अच्छा उ कुल छोड़ो, एकर पैसा के देई? अच्छा एक बात बताओ मालिक, ई घर केकर हुए? हमार हुए, और केकर हुए? और जौने फोन से बात किहे हनी, फोन केकर हुए? हमार हुए। और मालिक के है? मालिक हम हन। तो पैसा का तोहरे बाप दीहैं? मालिक, जब तक खाना आवत है, तब तक हमार मना कहत है कि एक एक पैक और मार लेवा जाए, और तब तक हम अपने गर्लफ्रेंड का फोन कइ देई। हेलो, हेलो, हाँ चमेली, कहाँ हिउ? जल्दी से आई जाओ, घर खाली है। अरे नाही नाही, हम नाही आइ पइबे, हम खाना बनावे जात रहन। अरे यार बउरही, हमरे रहत तू खाना बनइबो? खाना वाना ना बनाओ, आओ चली आओ, बहुत लजीज खाना ऑर्डर कइके मंगवाए हन, तंदूरी कबाब, चिकन कोरमा, लॉलीपॉप, बिरयानी, ई सब मंगाए हन, एकदम लजीज खाना। खाना वाना ना बनाओ, आओ चली आओ। अच्छा, लेकिन दारू होते तो और मजा आवत। अरे यार चमेली, दारू सारू सब है, पहले तू आओ तो यहाँ तक। अच्छा, तब काहे के देरी? दरवाजा खोलो, ई जान लो कि हम तोरे सामने पहुँच गए। हाँ हाँ, आओ चमेली, दरवाजा खुला है। अरे चमेली, आओ आओ, बैठो, बढ़िया से पैग बनाए के पियाओ, आओ। अरे आओ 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 चमेली, आओ। आज तो बहुत दिनों बाद देखाने हो, कहाँ रहे हो, भुलाए उलाए गए रहे हो का? अरे अब ऐसन बात थोड़ो ना रहा, आप हमें कहाँ यादे करत हो जौन हम चली आई। आओ आओ, बैठो हमरे पास, आओ, बैठ के पैग बनाओ, आओ। हाँ हाँ, पैग बना रहे हैं, पटियाला वाला पैग आपके लिए बना रहे हैं, 2 मिनट रुकिए। अरे का होत है यहाँ? रंगरलिया मनाई जात है? हो लियो, अय्यासी चलत है यहाँ। मने एक हफ्ता खत्ती जौन है हम नैहरे काव चली गए, यहाँ जौन है मुजरा हुए लाग हमरे घर मा। अरे अरे बबीता, ऐसन बात थोड़ो ना है, तू तो कल आवे वाली रह्यू। अगर हम कहूँ कल आए तो तोहारी अय्यासी हम कहाँ देखे पाए? आज आयन तब तो पता लाग गए कौने पानी मा हो तू। हाँ मालकिन, हम तो खुद मना किए रहन मालिक का, लेकिन मालिक का एकदम आज फुल मूड अय्यासी करे के रहा। और ई लड़की के रहा? अब मलकिन ऐसन है, उ तो मालिक जाने ई लड़की के रहा। अच्छा अच्छा, हमरे पीठ पीछे रंगरलिया मनावत हो। अब्बे तुमका हम बताई थन, अब्बे बताई थन, रुको तो 2 मिनट। ए डंडा हमार कहाँ गए? आज हम तोहार कसर निकाल लेब और मारत मारत तोहार हड्डी पसली तोड़ देब। अरे बबीता, छोड़ दे, अब ऐसन गलती ना होई, छोड़ दे, हमें रहे दो बबीता। छोड़ दी? लियो पहले दुई ठो लियो और लियो, दही जरे पुताऊ। रहे दो बबीता, अब ऐसन गलती ना होई भाई, इतने छोटी सी गलती का इतना बड़ा सजा। जब तमाचा तमाचा मारे हो दादा, मुँह हमार घायल कई डारे हो, बाप रे बाप। अरे अभी मुँह तोहार घायल किया हन, मारत मारत तोहार हम चूतर के चमड़ा निकोल दिया, हरामखोरऊ, अगर आज के बाद ऐसन देखेन कब्बो दोबारा तो। अरे हम कसम खाई थन, दोबारा तू देखे का हम खुदे आपन अखिया फोड़ लेबे दादा रे बाप।